हथवा मा लिहे बाबा पियर जनिया, खोजे लागई दुलारू दमाद रे, खोजे लागई दुलारू दमाद रे। कब तुम गयो बाबा, कब तुम लौटो, कैसे हेरो दुलारू दमाद रे, कैसे हेरो दुलारू दमाद रे। संझवा के गयो बेटी, भोरही मा लौटो, सांवर हेरो दुलारू दमाद रे, सांवर हेरो दुलारू दमाद रे। एतनी बचन सुनी बेटी रोवन लागी, नैनन ढुरे लागी आँसू रे, नैनन ढुरे लागी आँसू रे। कम भये बेटी अन धन और सोनवा, कम भये 16 सिंगार रे, कम भये 16 सिंगार रे। कवने गुनहिया से चुक्यो मोरी बियाटी, नैनन ढुरे लाग्यो आँसू रे, नैनन ढुरे लाग्यो आँसू रे। हथवा में लिए बाबा पियर जनिया, खोजे लागई दुलारू दमाद रे, खोजे लागई दुलारू दमाद रे। ए हमार जिज्जी, काहे रोत यहाँ एतना? अपने सबही त विदा होइके आई हैं न। न रो जिज्जी, कहा नाई बाय, माई बाप नौ दस पतुआ राख सकत हिन, लेकिन एक ठी बिटिया नाई। का करबू जिज्जी, इहे चली आवत बाय रीत। का राजा जनक जी नाई आपन बिटिया दिहिन राजा दशरथ किहाँ? हैं? कितने सुख में रहिन ही। मुला नाही देखा, उनके करमों में आग लाग रहा बेचारों के। इतना सब कुछ होते हुए बन बन भटकिन, आखिर में वहू से नाही भवा, आखिर में आपन जान दिए के परा। हैं? का करबो? माई बाप अपने जानत मनी के घर हियर के करत हिन, मुला करम किस्मत। का करबो जिज्जी? ए हमार बहिनी, का बताई, ऐसे बैठी रहेन, ऐसे अपने गुड़िया के बारे में सोचे लागेन। हमार बहिनी जब तक हियाँ रहिन, नाई रहा के ठीक खरुसकावे देत रहिन हमका। कहा, "अम्मा, तू तो बहिरवा करबे करत हो, घर में हम न करबे तो का तू करबू?" चाहे जैसे बहिनी करत रहिन, कबो कबो बेचारी करत करत थक जाए तो गुस्साबो करे, मुला फिर करे। कहियो गएन है चूल्हा के डाँड़ी, न संझा न सुबेरे, चाहे जितना जाड़ परे, ठंडी परे, कोहिरा परे, मुला सुबेरे उठ के हमार बिटिया कुल काम धाम करे। वही बल पर हम घर छोड़ के चली जाई खेते बारी। जानी तब चार ठौरे चउआ राखे रहेन, आज दुइ ठी राखा पहाड़ होइ गा बाय। ए हमार जिज्जी, जानत हऊ, जतनी बढ़िया गुड़िया बहिनी रहीन ही, हमका कबो एहसासे नाय भा कि वे हमार बिटिया नाय हईन। सोचा जब हमका कहे, "लाओ चाची तहार बरवा बांध देई, लाओ चाची एका कई दी।" अब्बे हम घरे हमरे अउतीन और कुछ करत रही त कहतीन, "लाओ चाची कराई लेई जल्दी से।" हम केतनो कही, "बहिनी रहई दे, बैठ तै।" कहते, "नहीं चाची, तू करो, हम बैठी रही।" ए जिज्जी, तुहिन का नाय, तू तो पैदा किहे रहे हो। भगवान हमरे कोखी से तो नाय पैदा करे हैं गुड़िया का। मुला जिज्जी, हमहू बहुत याद करी थी। जानू, जाए लागिन ही, यस भेंट भेंट रोइन ही, कहिन चाची हमरे अम्मा का ख्याल रखियो, अपनो ख्याल रखियो। जिज्जी, यही से मना नाय मानत, एक आध दिन नाय तुहसे मिलित ना, जैसे लागत कुछ हेराई गवाए हमार, हमार घर में जियरे नाय लागत। चली आई थी मिले। हम कही चाहे जिज्जी खराबे लागत हो कि रोज रोज दौरी रहतीन, मुला जिज्जी हमार नाय मना मानत। नाही बहिनी, हमका काहे खराब लागे, हम तो चाही थी कि आवा उठा बैठा, तोहरे सबका देख के हमरो जीव जुड़ात है जानू। नहीं तो हम तो और यही उभाई रहित, एकदम से पगलाई जाई थी। अरे जिज्जी, आँस पोछ लिया, और कुछ है ना, बस जाना कि गुड़िया बहिनी बहुत सुखे में परी हैं। यहाँ एक एक बेटिया पर जात हैं कि सास और नंद जियब दूभर कई दियत हैं, जानू। बस यह सोच सोच के खुशी मनावा कि गुड़िया बहिनी जस करे रहीन, आपन करम किस्मत लेके आई रहीन। अब ऐसे बढ़िया नीक घरे परी हैं। देखा गवैया तो कितना बढ़िया मनई है बेचारे। अरे हमार बहिनी, जान लिया हमरे झिनकुओ से बढ़िया बाटे हमार गवैया। अब्बे चाहे हमरे गुड़िया फोन करे ना करे, और लेकिन हमरे गवैया जरूर फोन करिहें, हाल चाल लियत रहिहें कि मम्मी और ठीक है, का कैसे, का हुअत है, का नाही। जान लिया हम धन्य तो हइन गए हैं बहिनी। का जनी कवन करम किस्मत करे रहेन पिछले जनम में, कि एह जनम में हमें बिटिया दामाद बहुत बढ़िया मिला है। अब देखा, अब आगे चल के पतुआ कैसे मिलत हिन। अरे हमार जिज्जी, पतोहियो नीक मिले, चिंता ना करा। का बनावत हऊ जिज्जी? ई करहिया में का बा जिज्जी? हे हमार बहिनी, खोवा चलावत रहेन, जौन है थोड़ थोड़ दूध बचत है संझवा के, हम कहेन ला चलाई डाई। अब की दुरदुरिया चबुअबे हैं उनका चटपटा माई के, तो हम कहेन का करे खरीदी, जब घरा बाय दूध थोड़ थोड़ चलाई लियई। अरे हमार जिज्जी, बहुत बढ़िया करे हो। दुकानी पर के मिठाई कौनो मिठाई हुअत है, यहाँ में जितना शुद्ध बाटे घरे के। यही जिज्जी ना, मिठाइया बनाई तो वही में इलायची पाउडर डाल दिहो, बहुत बढ़िया एकदम स्वाद आई जात है। ठीक है बहिनी, डाल दिया भाई। भैया बहिनी, अगर आप सबका हमार वीडियो अच्छी लाग हुए, गवनई अच्छी लाग हुए, तो चैनल पर नवा हुए तो सब्सक्राइब कर लिया, कमेंट करके जरूर बतावत जाए कि हमार सबके गवनई और कहानी सब कैसे लाग। ठीक है। हाँ भैया बहिनी, जौन ललका कहती हैं उहे हमरो जान लिहा, और चैनल सब्सक्राइब कर दिया, लाइक करके जरूर जाया। और हाँ, जेका गवनई अवनई सुने के हुए, आपन फरमाइश लिख के कमेंट करा, और अगले वीडियो हम गवनई जरूर गाउब। आपन नाम और पता जरूर लिखा।